इडली डोसा बनावे कहि के गई हैं। और दखिनहा काकी के दावत दिही है, जौन अगिया लगावत ही हमरे घर में, उन्हें हमार बूढ़ा ढेर मोहात ही। का जनी कौन मंतर दिहे हैं भैया, आप लोग जानत हो तो बताई देउ कौन मंतर दिहे हैं, हमें तो पता ही नाई है। बनावक तो बनाई लियन है, चलत है पहिले खाई लेबे, ओकरे बाद अइहें तब देब। हमरे इतना तेज भूख लाग है भैया, हमरे ललिचियो लागत है देख के, इडली डोसा हमका बहुत पसंद है। बहुत मस्त बना बा। खाई लेई, जब तक मोटका अइहें बूढ़ा टूढ़ा, तब तक हम खाई के किनारे, ओकरे बाद दे देब, खइहें दोनों जनी बैठ के। देखती है ललका जिज्जी, देखती है कैसे खात है नाम ना, जैसे कहियो पइबे नाई किहे, जैसे बदे नाई भय बाटे। हे अख बिगना, हे मोटका कहे तोहार हिम्मत कैसे भय, मोटका गदहियो कहे के? अरे बाप रे, लागत है कि मम्मी सुन ली। मम्मी, आपका तो हम कुछ नाई कहे ना, कहे ना कि मोट मोट बहुत होई गए बाटे इडलिया। हमरे तो इहे सुनाई परा है कि तू हमें मोटका कहियो है। मम्मी, तहार गलतफहमी हुए। और तू पहिले खाए लागियो बैठ के, मने हमरे सबके अगोर लिहे हुए, तू इनके सबके दावत दिहे रहे ललका दखिनहा के कि अइहें खइहें, और तू पहिले खाए लागियो बैठ के, ई कौन आदत है? ये तहार माई दादा सिखाए हैं इनकी किचन में बैठ के खावा जात है, हैं? रसोइया में बैठ के खाई लियो। लाओ दियो अब तीनों जनी के परोसो। ललका जिज्जी, का भयो? जान परत है उल्टी होइ जाई, हम तो बाबू ना खा पाइब। का भे ललका, कुछ दिक्कत बा? तबीयत खराब बा कि गैस वैस बनाए बा पेटवा में? का जानी जिज्जी, हमरे बस के बात नाई बा ई खाइब, हम जात हई घरे। हे ललका जिज्जी, हमहू तो ना खाए पाइब, वहीं जुठार जुठार रखे हुई इनके पतोहिया। हमरो जैसे उल्टी होइ जाई दादा। जाते सब जने, अकेले खाते हम हैं नहीं के। ना जो हो तो घरा लिए जाओ थोरे थोरे सब जनी, बाद में खाई लिहो, जब नाई जियरा कहत बा अभी खाए। नाई जिज्जी, हमार तबीयत नाई ठीक लागत बा, चलत हई घरे। ले ना जाए पाइब, हमार पेट वेट बहुत तेज पिराए लाग, जियरा उलियात बा, जैसे हमरे उल्टी होइ जाई जिज्जी, हम जात हई। हे जिज्जी, हमहू चलत हई। चला, जब नाई खाबो का करी और का कही।